मोर बलमुआ हो, मोर सजनवा हो, मोर बलमुआ हो, गेहुआ बोवा के जायो, मोर बलमुआ हो, गेहुआ बोवा के जायो। गेहुआ बोआया पिया तब कहूँ जाया, तब कहूँ जाया राजा, तब कहूँ जाया, मोर बलमुआ हो, मोर सजनवा हो, गेहुआ कटाई के जाया, मोर बलमुआ हो, गेहुआ कटाई के जाया। अब के सीजन में हमसे हो गेहूं ना कटाई, गोरहर बदनिया ना त करिया होई जाई। अब के सीजन में हमसे गेहूं ना कटाई, गोरहर बदनिया ना त करिया होई जाई। मोर बलमुआ हो, मोर सजनवा हो, मोर बलमुआ हो, भूसवा दराई के जाया, मोर बलमुआ हो, गेहुआ कटाई के जाया। का बताई बहिनी, जाई थी आलू खोदे, अउ बोए रहेन, तनिका पिच्छी होई गए रहा, तब चली गए रहेन नैहरे। अब नैहरे से आएन, अब जाई खोदी खादी के धई लियाई, नहीं बारिश वारिश होई तो खराब होई जाई। अब यहाँ देखा बहिनी, लहियो काटे लायक होन जात बाय, अउ गेहूं काटे लायक होन जात बाय। अब लाही वाही मनई बाझत बाय, अउ गेहूं बाझी वहर, तब कमवा यहाँ दुनिया भर रही। अउ जाई पहिले आलू खोदी के धई लियाई, ओकरे बाद फिर दूसरे काम। हाँ बहिनी, अब आप सब का करत हो बहिनी लोग, बताइयो कमेंट मा। हम तो बहिनी एक दु चार दिन से ही परेशान है ना, तबियत नाहीं ठीक रहत बहिनी, का करी, जो सर्दी जुकाम खांसी बुखार ई तो छोड़ते ही नाहीं है, न जानी कहाँ से ई बीमारी घेर लीसी। जब अतना दिन होई गा है, दवाई खाई खाई थक गया, लेकिन ठिकान नाहीं। नैहरे परी है ना, अब कहन चली बहिनी, घरौ कुल काम बिलान जात है, बिना रहे काम नाहीं हुअत है। हाँ, अब चली जाई तनकी खोद लियाई। अरे का हो बड़की जीजी, कहाँ जाती हो? अरे ललका बहिनी, जात रहे तनकी आलू खोदे। अब आलू जा हमार कुली जब पतिया तिया तो झुराइन गा बा, इतना दिन होई गया सबके कहिए ना खोद लीन। अब हम का ना होई, लेट होई गया, तनका चली गए नैहरे, तो जाई खोद वादी लियाई। अब तू कहाँ जाती हो? हे जीजी, हमरे ना लहिया काटे लायक होई गया, तो कहन जाई लहिया काट लाई। अब का ना बोएनी, अब झरई लाग बा लहिया। झरई लाग बहिनी, हम तो खेतवा मुँहे ना देखेन, अतना दिन होई गए, तब तो हमरो काटे लायक होई गा होई नहीं। तब मने हो लियो, चली जाबा नैहरे, तब ख्याले नहीं रही घर परिवार का कि खेती बाड़ी का हुअत बा का नहीं, तब मने कैसे पता चली? तू मने अपने नैहर में घरे में घुसरी रहत रही जीजी, बहरे नहीं निकलत रही। अरे बहिनी, जब से गयन तबियतवा नहीं ठीक रहत रहा, तब का करी? भौजाई लोग रही, बना ना दे देत रही, खाना पानी खाई देत रहन। अब वही टीवी भी लाग रहा, देखा करी, तब हमें बहरे निकल कौन जरूरी रहत रहा, हम नहीं निकलत रहन। आवे भवा है, गाड़ी में बैठा के लाके हमरे भैया छोड़ गए हैं घरे। अब बहरे नजारा देखबई ना कि तो कैसे पता चली खेती बाड़ी का हाल चाल है। अच्छा, तबई तब जाई जीजी काट लियाई ना, हमरे का ना देवरानी के लड़िका होइया तो जाही लायक नहीं है। अब हमई के अकेले खेती समाए के परी, अब की गेहूं हमई के अकेले काटे के परी, नहीं दोनों जनी मिलजुल के कई लिया जात रहा। तब अब की उनका दादा पेट निकर रहा, कैसे जइहैं? तब हम जीजी जाई, हम कहन लहिए काटी तब ठीक, अगर ठुकरे करे रहा तो वरे रही। सही कहत हो ललका बहिनी, सही कहत हो। या भौजी, अतना कुल अलुइया तो खुदियार लिए गवा, लेकिन केमा लाई चला जाई, टोकरी उकरी लाई हो? बच्ची कुछ तो नाई लाए हैं, कैसे ले चला जाई? एक काम करो ला, अचरवा में धई लियाई ना, अचरवा में धई के लेके चली चली जो नाम आए, और जो नाम आए तो अपने ओढ़नी में धई लियो। लेकिन भौजी कैसे लेके चला जाई? सबे देखे तो कहें का चरा के लेके आवत हैं। अब कहूँ का ना मोटका भौजी देख ली ना तो बहुत बुराई हो जाई। भौजी जल्दी से यहाँ से निकरो। आ चुपी रहा बच्ची, पनौती वाला बात ना करो। आ का कहिए बड़की जीजी, हम घरे होइए बनाव ख्यात होइए, कौन जान पाइए। चलो जल्दी से हमें हमरे सब हाली से थी भर लिया उतरा, मतलब चली अपने खेतम पुराई दिया जाई। आ चलो जी घर से तब झबिया ले आ जी, भर का लेके चला जाई। ठीक बा भौजी, ठीक बा। हमरे ससुर जी के बगिया बगैचा, हमरे ससुर जी के बगिया बगैचा, तोड़ना हम जाबई, तोड़ना हम जाबई, अमवा हो, तोड़ना हम जाबई, अमवा हो। अरे मोरी मैया, ई त लागत है मोटका भौजी आवत ही बाटी। वनही की आवाज हुआ, नहीं गावत ही। ये भौजी, हे भौजी, मोटका भौजी आवत ही, चला भागा जल्दी से। आ चुप करा बच्ची, जल्दी से अलुइया भरा। तू तो और बाटी, अलुइया भरते ना आइयो, खाली जवान बाटी। हैं, कही बा बड़की जीजी घरे में बाझ होइया भाई ना आई हैं। हाय, हमरे खेतवा में कवन हुए रे? का करत बिया? हम तो जाई थे लुकाई जाब, पकड़ी जाबू भौजी, हाँ। हाय रे मोरी मैया, मार पूरा अलुइया खोदिया ढारी रे, बाप रे बाप। अरे कवन, हाय रे मोरी मैया, हमार पूरा अलुइया खोद ढारिन दादा। अरे मैया रे, हम तो का ना है, बर्बाद होई गएन, बिलाई गएन। अरे हम का नैहरे चली गएन, बर्बाद। रुक जा, तोर भतना काटो, रुक जा, रुक जा तो बताई कि तोहरे दोनों जने। अरे भतना काटो, हमार पूरा अलुइया खोद ढारी हुए। अरे दिनों में डर नाई बाटे, दूसरे सामान बिलवाई दियो, घर के भाड़ा लगाई हम। और आओ खोदा वनु अच्छा तोहरे सब जनी, रह जा तो पटक पटक ना हमरो नाम मोटका नाई।